हे गंगा मैया, अब तुही हमरे साथे न्याय कर सकत हो। दूसर केहू से हमें कौनो उम्मीद नाई है, पूरी पृथ्वी पर केहू हमें बिलगाते नाई माता जी। जैसा तोहरे यह घाट पर कुंभ के मेला से हजारन लाखन भाई बहिन बिछड़ गए, और जे बिछड़े ते पूरी जिंदगी में दोबारा मिलबे नाई किहिन। तो हमार ई कहब है कि जैसे भाई बहिन वाला प्रोग्राम कुछ दिन खत्ती स्थगित कई के अब पति पत्नी पर थोड़ा कृपा दृष्टि कई दियो। पति लोग बहुत ज्यादा दुखी हैं, बड़े निरीह प्राणी हैं यह पृथ्वी के ऊपर। अब महन हम तो सबसे ढेर दुखी हन, हमरे दुख का कौनो ओर छोर हइये नाई, काहे से हमरे तीन तीन ठो बाटी। माता जी, तीन माह से खाली दुई का तू अपने शरण में लइ लियो, एक का कौनो मेर लत्ते मुक्के हम झेल जाब माते। जौ हमार फरियाद तू सुन लिहो माते, अब हमें मुक्ति देवाय दिहो, तो यही तोहरे घाटे पे 51 किलो बतासा बाँटब लाए के, अब यहीं बैठ के भागवत सुनब हम। हे गंगा महारानी, राखो पत पानी, हमें कुछ नाई बिलगात पूरी पृथ्वी पर। हम बड़ी उम्मीद लइके आएन हैं तोहरे लगे। जौ हमरे ऊपर ध्यान न दिहु, तो यही तोहरे धारा मा बूड़ जाब, दोबारा कब्बो उतराब नाई माते, हम कसम खाए कहित है। अरे पांड़े बाबा, कहाँ टहरत हो? अबहीं नहाबे न किहो हो? ई गलत बात है पांड़े भैया, विलम्ब होइ जाई। जैसे हमरे सब नहाए धोए पूजा पत्रिका कए भयन कब्बे नाई, और तू अबहीं न वैसे घूमत हो। जाओ फटाक से कपड़ा उपड़ा काढ़ो, नहाए धोए तैयार हुआ, वापस तो चले क है कि यहीं बैठ रहे क है हो? नाहीं काका, तू ठीक से देख नाहीं पावत बाटो। देखो पांड़े जी बहुत दुखी बिलगाए परत बाटे। देखो हाथ वाथ जोड़ के कुछ प्रार्थना के मुद्रा में है। कहो पांड़े बाबा, कुछ बात होइ गए का हो? मने तू रड़ुआ निर्बसिया मनई, तोहरे आगे नाथ न पीछे पगहा, तू तो 3 बजे नहाए बैठा हो, हियाँ अलार्म दियत बाटो। जस है काका, खोपड़ी बहुत ज्यादा सनपाती है। हमरे यस गऊ मनई के पीछे तीन तीन कंटाइन परी है, एकदम जान लियो खून पिए लिए थी। तब उहै आपन कुछ प्रबंध करम लपटियान हन, ओका हमें कइ लिए देव, यहाँ से जाओ। देर सबेर जौन होई तौन देखा जाई सारे कहिया। तू तो गजबै मनई हो पांड़े जी, एका कुल पहिले नाई सोच पाए रहा। जैसा जब तोहरे एक मेहरारू रही, तब दुनिया के उखुमज तू करत रहो, तमाम इल्लिम अपनी आवत रहो यह मेहररुआ खरती। और जब पाई गयो है, तब अब दूसरे राग ये लापे हो। जैसा इतना मेहनत के बाद जब तुहैं तीन तीन ठो मेहरारू मिली हैं, तो आखिर कुछ रोज उनके साथे निबाह लियो भैया, ओकर आनंद लइ लियो। तू तो ठौए साँझ के हो, हद भनहि कर। हाँ भैया, जैसा हाड़ लीले के पहिले छेद के अंदाजा लगाए लेक चाहत रहा ना तुहैं। अब वह समय कुछ देखबे न किहो, गप्प से धइका लील लइ गयो, तब भाई वका तुहीं कहिया ओढ़े बिछावे के परी, वका झेले के परी। अब वका खरती तू गंगा मैया का काव झूठे परेशान किया हो। जाओ दु लोटा नहाओ प्रेम से, कपड़ा लत्ता बदलो, चल के पूजा पत्रिका करो, पूरा गाँव तुहैं अगोरत बाय। हाँ, नाहीं कहूँ, अब तोहरे तीन तीन ठो मेहरारू आए बाटी, वनकै खोपड़ा अइसन पाट गए, तो अलगै कहानी चालू होइ जाई। यहूँ तू अब्बै काड़ा जाबो बिना मतलब के। वह पूजवा पत्रिका तो करित है नाश बने का, देखते नाहीं तोरे सब। ऐसा हम पांड़े हुए, यका काहे भुलाए जात हो? और पांड़े लोग के हर काम थोड़ बहुत विचित्र रहत है, तो हम नहाए पहिलन पूजा पत्रिका कइ लेइत है, वो महान तोरे सब न बाझो, बिघन न पड़ो, जाओ यहाँ से। यस है पांड़े जी कि बिघन बाधा क्यों नाहीं परत बाय। तुहैं खाली एक चीज बतावे चाहित है हम कि जैसा बियाह किहो है तीनों मेहरारू से, और जब मेहरारू बियाह कइ के आवत है तो पूरे पूर सात जनम का हिसाब किताब लइके तबे आवत है। तो जो तोहरे मन मा ई कुल कहूँ चलत हुए कि तू इतना जल्दी मुक्ति पाए जाबो, तो ई गलतफहमी निकाल के बहरे धइ दियो, और एका मन मा अपने ठान लियो कि यह नाई अगला छह जनम और तुहैं इन्हीं के साथे बितावे के परी। अरे शुभ शुभ बोलो चिरौंजी काका, ई का आग धरे दियत बाटे हमरे देही पर? हियाँ एक घंटवा पार करब गाढ़ भय, तू सात जनम के बात बतुआए चले हो। रहा दियो बाबू, रहा दियो। जौन कुछ थोड़ बहुत उम्मीद हमरे मन मा जनम लिया थे, वका रहा दियो यही मेर का है। भाई अब्बे हार्ट फेल होइ जाई, गिरब यहीं खतम होइ जाब, जाने रहो का? तू एकदमै बउचट हो पांड़े जी। अरे वह मेहररुआ तुहैं मरे नाई देहैं भैया, कौनो मायने मा नाई मरे देहैं। तोहरे जिंदगी खत्ती तमाम बरत पूजा करत ही, ऐसे मर जाबो तू। मर जाते तो तोहार बैकुंठ होइन जात, लेकिन यतना जल्दी नाई होइ सकत कि कुल कुछ संभव नाई है। यही जाओ, फट से बुड़ुकी मारो, कपड़ा लत्ता पहिरो, तो चली पूजा पत्रिका करो। अब जवन ई सुख वाला हिसाब किताब है, ओका भुलाए जाओ। अब वह मेहरारू हुए मेहरारू, उनके साथे सुख से जिए के उम्मीद छोड़ दियो, और मरे के तो कौनो सवाले नाई उठत, तो तुहें मरहू नाई देहैं कौनो मेर मा। हाँ, एक काम तू कर सकत हो पांड़े, जैसे तोहरे तीनों मेहररुअन में एक ठो बहुत जबरदस्त देहगर है, एकदम पहलवान है पहलवान, तो वही के तू हाँ हजूरी चालू कर दियो, आगे पीछे हरदम लाग रहो। जब ऊ तोहरे काबू में आइ जाई तो बाकी दुइनों का अपने आप काबू में किहे रही और तू बचा रहबो। तोहरे समसोझ बचा रहे के यह से वाजिब कौनो रास्ता हइये नाहीं है। यका तुहें करहिन का परी, यहीं से ओका मनमा बैठा लियो और आजै से चालू कर दियो। वह पहलवनवे तो मुखिया है सबका, वही कहे दुइनों चलत ही दादा, जौनी मेर ऊ कहत है तौनी मेर हमरे घर मा कुल होत है आजकल। हम बहुत कोशिश किहन, मने जतना साम दाम दंड भेद सीखे रहन, कुल अपनाए लिहन, लेकिन कौनो इल्लिम कामे नाई आए काका। अरे ऊ हथवै नाई धरे दियत हम्मे, और काव कह जाई फाजिल। तो बड़ा मुसीबत होइगा हो पांड़े तोहरे जीव का। मैं बताओ, बैठे बैठाए तू आफत मोल लै लिहाओ। पांड़े जी, यस है कि दयू कुल रास्ता नाई बंद करते कब्बो, केहू के नाई बंद किहिन तो तोहरे कैसे बंद कर देहैं? जब कुलिन बिलाए जात है तब्बो कुछ न कुछ राह रहता है मामला मा। जैसा वह तीनों हुए तोहार मेहरारू, तो भैया वनका जवन कुछ जरूरत है उ तो तुहें पूर करहिन का परी, चाहे सुख से करो चाहे दुख से करो। लेकिन अगर तू मार खाए से बचा चाहत हो, जैसे तीनों तुहें मारि न पावे, तो वह हाल मा तू दुइ ठो अंगरक्षक राख लियो अपने लगे, गनमैन, बढ़िया देहगर मजबूत, और दुइनों हरदम बंदूक अंदूक लेहे दुइनों लंग तैनात रहें। थोड़े खर्चा खुराकी तुहें झेले के परी, बाकी भैया तोहरे देही पे केउ अंगुरी न लगाए पाई, मने रोवा न टेढ़ कर पाई तोहार, और काव कह जाई। ई कुल निक्की बतिया हमरे दिमगवा में काहे नाई बैठत आखिर मा? बताओ, ई है घर ही दवाई बुढ़ऊ फटकाए, आज भी चल के पेपरे में इश्तिहार देइत है हम खट से, और दुई पहलवान बलाइत है, दुइनों हमरे सथवे रहिहैं हरदम। कुछो धन के कमी थोड़ा है हमरे, मने 300 बीघा भुइँ जोते हन, तमाम धन धन गांजा है, खाते न जितना खाए पावे, खाली हमरे केउ हाथ न लगाए पावे बस। तो काका यस है, ई नहाए धोए वाला प्रोग्राम कैंसिल करित बाय हम। अब गंगा मैया से अगली बार आई तब भेंट मुलाकात होई। तत्काल गाड़ी के लगे पहुँचो, मस्किनवा बाजार के लंग कूच करो। पहुँची हम बॉडीगार्ड पहले हेरब, तब घरे जाब सारे कहिया। अब दुनिया यकलंग रहे, गजोधर पांड़े यकलंग रहिहैं। हाँ, सारे कहिया देखी थे कि गजोधर पांड़े का के हाथ लगावत है, काव बिगाड़ लियत है वनका। हमार तो मन कहत है कि सारे 10-5 बियाह औरौ करी हम। अब दिमाग में ई बात बैठ गई है काका, मिर्जापुर के लंग चलो, यही लगा रे चलो, विलंब न करो अब। यह तो सबसे बड़ी कमी है तोहरे अंदर पांड़े जी। हाँ, अरे पहले कुल बजट व्यवस्था दुरुस्त कर लियो, गनमैन ले आओ, दुइनों लंग खड़िया लियो अपने। जब वह तोहरे सुरक्षा सिक्योरिटी में बिल्कुल तैनात हो जाए तब बयानबाजी करो। हाँ, नाहीं तो अब तोहरे तीनों मेहरारू कहूँ शिनाख्त पाई गई यहीं, तब गनमैन वनमैन लावे के पहले में तोहर हथवा गोड़वा तूर के तुम्हें बैठा देहैं, केथुम नाहीं रह जाबो। हाँ भैया, यक्का कानो कान केहू भनक लगहिन न दियो। जब तक सुरक्षा के पुख्ता इंतजाम न होइ जाए, तब तक सांस न लिहो बिल्कुल। और खुश हुए तो जरूरत हइये नाहीं है। जैसे मुँह लटकाए रहो लोढ़ा घस, तैसे लटकाए लियो, वही मेर के दुखी होइ जाओ। वन्हे सबका बिल्कुल भनक न लागे दियो। जानो, यही लागे भागे बिड़रे काम नाई है। जाओ प्रेम से नहाओ, जवन करे आए हो तवन करो, ओकरे बाद चलो तब व्यवस्था किहो। ना, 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 ई होई नाई सकत काका। अरे यही चारिन महीनवा में जवन कुटानी कुल हमें कूटिन है कि नसिया नसिया पिरात है देहिया के हमरे। हम कुल के गिन के बदला लीन चाहित है, एक एक घटना के बदला लियब हम। चार ठो बॉडीगार्ड पालि के गनमैन और कम से कम सात बियाह करब, हफ्ता में एक दिन के लिए एक मेहरारू, जौन होई तौन देख लेब सारे कहिया। चलो यही लागे, अब कुछ रुके उके कौनो काम नाहीं है, हमरे अंदर से डर निकल चुका है। अब पूरा गोंडा जिला जानी गजोधर पांड़े कहिया। तोहूँ गजब कइ दिहो हो चिरौंजी लाल। अरे कवन राह बताइ दिहो पांड़े जी का यार, अब पता नाहीं ये काव कइ डारें घरा चलि के। अरे तोहूँ काका गजबै बतुआत हो, जौन होई तौन सामने अइबै करी। पांड़े जी चलो, जवन तोहार मन कहे अब तू तवन करो।